दे पैसवा दे। हमरे लगे नाहीं ना 5000 की, तोहईं दे। दे 3000, दे 3000। 3000 नाहीं। तोका 100-150 रुपया ले, कोई ले जा, अपन मेला चले। 100-150 का होए? अरे का ना होए, 10 रुपया के चाट मिले, छोला मिले, पकौड़ी मिले, जलेबी खाइ लिहे एक पौआ, और का ससुर जौन बाटे एक पल। अब हम खाइ ले जौन भैया के सड़ुआइन आइबू। भैया सड़ुआइन आइबू, ओकर बरे जौन हमरे लगे पैसा ना दिया, जहाँ हो जा अपन लगे खियाए पियाए। छोड़ डंडा नहीं गाड़ी में डाल दे। दे, अच्छा हुआ दे जौन दिए। हाँ। 100-150। टेटे में नाहीं, चल वहीं देता ही बाबू। चल। अब ना दिहे तब बताओ हम तुम्हें। हाँ, आ जा, उपार लिहे बुजरब। अरे राम हो, दोपहर होइ गवा, खटत खटत जीव मर गया बा। ए बउआ, बबवा। हाँ। दोपहर होइ गवा। का करी होइ गत? तू तो एक टाठी रेल के ओलरा है। जाई हमहू कुछ नहाई धोई आई, खाए पिए आई। क्या खाई आवा? अरे खाए ते आऊ, जवन खेत कटा बाटे है बगले वाला मशीनी के, ओकर तब से तू लेहनियावत रहे। तबले हम नहाई धोई के आवत ही, खाना पीना खाई ले, तनी आराम आराम कई लेबे, तब आऊ। जा। और जो लाइन दे न, तब ओका चला लिहे। का? अरे मशीनिया चला लिहे। ठीक बा बाबू। हमार डंडवा के हेर गवा रे। कौन डंडवा? अरे लठिया ससुर। ओए, ओए, देखा जहाँ रखे हो बे। हाँ, अरे हियाँ बाटे ही। तो खियाल कई के। ठीक बा। हाँ, लेहना बाहे ओका लेहनियाया, तब से भरे माव बोझ बान्हे के बाटे है। और जल्दी ये आए। आवत है तू तो हमही के जौन बाटे है, इतना पड़वा होई है, अबे तोहे सबे से समझावे के पड़त है। जा। राम, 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 जमतिया भारी भोला के रही, शंकर चले बियाहन पट गइले बरतिया। ए बुझे। दिखात नाहीं हैं सारे, आज दशहरा के मेला है, अकेले जाए के पड़े का? कौनो फोन लगाई पहले। मशीनिया के विकास होबे करे, चली मशीन पे। विकास, ए विकास, विकास, ए, बड़ा तेज सोवत है यार, तो एकदम से। का? अरे आज मेला वाला है, मेला चलबा? कहाँ? दे, पहले उठ बैठ। इतना सोवत, आज दशहरा के मेला हवे। अरे मेला देखी, पैसा 1 रुपया ना बाबू, काम बताए गवा, पीछे वा धान कटा बाटे मशीनी के, ओके बताए गवा है। का काम बताए गवा? धान कट गया, नाई खाए, अकेले हनियाए रहना, त यही चार बात सुनाई ही। अरे चला मेला जलेबी खाए का आवा जाए, तब लेहनियाया। पैसा बहुत नाहीं हमरे लगे ने। हाल बाबू से अपने। अब बाबू घरे गए, नहाए खाए के आवे, देखा धान उबे कामो नाहीं किए है, ये भाई यही चार बात सुनाई है, पता न पैसा देही कि ना देही। मांग ले देही काहे न, का करिहे कुल पैसा तोहार बाबू? अरे बुढ़ौती में जनता ना हाव भाव लगा रहा था और का। सठियाइ गए हैं तोहार बाबू एकदम। अब का बताई हम, आई यहीं तो मांगबो करत, चार गारी करी यहीं, तो यहीं बड़ा मुश्किल है। अरे तब जान तो कुछ पावे के लिए कुछ खोए पर मारी उगारे सही ले मिले जौन बा, हवा चलाई हो जौन बा। और के बुलाओ राहुल यार इनके फोन करके, ओके बोलते तनी। हाँ यार, पैसा लिए आए। हाँ, ओका अगर कहबा तू लइका आए, ओकर बाबू जौन देत हिन ओका। मलाई लाई बेचे हुए ने। हाँ। फोनवा कर। रह ये। हेलो। हेलो। हाँ राहुल, कहाँ बाटा यार? अरे विजय, तू लोग कहाँ है भैया? अरे हाँ, मशीनिया पे चलबा दशहरा मेला देखे यार। अब मेला हवे का भैया? हाँ, मेला हवे आज यार। तो हमें चाहत रहे ना, पैसा वैसा लेके आए था भैया। आवा लाइक पैसे वैसे ना विकास हो, वही वगैरह हाँ, पैसे ना लोग। मशीन पे। मशीन पे रुका, आवत है यार। आवा। आवत है। हाँ। आए कि नाहीं बे? है, आए तो गया यार। बैठा, बैठा, बैठा। पैसे से लिया है ना? हाँ, हाँ, लाई है। चल, तब ठीक। पहले चला, आज जाना ना कि भोंपो लेवाए। अरे नहीं, हमें डुगडुगिया ले खाओ। का? डुगडुगिया नहीं है। ठीक है। अरे वो लड़ी, देखा ना, जौन घोड़वा नहीं कूदत है। नहीं बा, तो लोग पैसा लगे बाटे, हमरे अबे बाबू वही देही कि नहीं। चल बे, हमसे भाई के बाबू का जौन बा, मांग बाबू से देही ना देही, तब बाटी हम सब ना। चल। चला चल, चला। ऐसा करता, चला कहीं फिर लेहनवा लेहनिया दे, ताकि बाबू हमें खुश हो जाए। अब तो लगाया अपन काम हो जाए। हम तो लेहनवा लेहनिया दे, तब जौन बा। चल, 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 चल। उठ जल्दी चल ना। चल। हाँ, चल, हाँ, चल। मेला चला, चल, लेहना फिर ना इनका जौन बा। लेहना लेहनिया दे, जौन बा। बाबू हमरे बहुत गरिए हैं यार। अरे, तो ना चला, पहले चलबत लगमा, उन्हें तू जान ले बाबू गरिए हैं। चला, देखी, देखी, देखी। अरे, रघुलो का आवे, चला बा रघुलो। चला। तब आज रुका पहले। का? ई बतावा, का लेवाए मेला में? हम तो बम लेब। का करबा यार बमवा? तू का लेबे? हम भाई गुड़हिया जलेबी ले जाबे, तुमन चूटा नहीं लगत है। ले जाबे तो हमारे पैसा नहीं है। तो ले। बम का ले, तू हम बॉर्डर पे जाबा लड़ाई? नहीं बे, बमा लिहे रहा। अब बाबू हमरे पैसा देते ना जल्दी। हाँ। और लइया बमा इतना बड़ा। इतना बड़ा का करबा भैया? अब बाबू जहाँ हमरे सोवत हिन ने, वही खटियो नीचे देब हम गाड़। अच्छा, उनका उड़ावे के विचार बा का? हाँ, ऐसे एकर सारे के नियत गड़बड़ बा। शायद अपने बापे के मारत हो, देखत नाहीं है। अरे मर जाए तो खेतवा की इज्जत, हमरे ये धनवा सनवा सब बेचब, बुजरब, खूब घूमब। अच्छा, धनवा बेचे के विचार में? हाँ। हाँ, अबे ई जुगाड़ तोहार बढ़िया तब। एक नंबर जुगाड़ तोहार भाई। ई बात। अब एक बात और बा, हम सगवनियो बुला ली का अपने मेलवा में? हाँ, हाँ, बुला लेते तो बढ़िया रहता ही। लेकिन तै सारे छेड़खानी करबे। ना, ना, छेड़खानी ना करब कल। बुलाए में सर बहुत छिनरा बा। अच्छा। हाँ, हाँ, एक हमको सिखा रिया है। नहीं, नहीं भैया, हम बुलाऊंगा तो हम का करब, ओकर पीछे अबे, हमें धान लेनी है कि नहीं बाबू, हमरे यही पैसवन दे हैं, चार गाड़ी में करिए ही। दे ही काहे यार, हम सब बाटी ने। मार के छीन लिया जाए। नाही बाबू, हमरे बहुत नंगा मनई है ना, माई बहन गरियावे लगी। गुजरा घरा नाही ते बम खरीदी ही, ससुर हरा मार डलबे तब जौन बाटे है तोहार तब अगले है। नाही बाबू, था चुरपुटिया काट रहा था, हमके हम दिवाली वाला बम पड़ाका के बात होत हो। अरे, ई सार कहे से कि लगाई देबे हुआं नीचे। नीचे रख के माचिस लगा दे, तब बमा दगे ना। अरे, ती सार अबे कहे से ने कि बाबू जहाँ ओलरत हूँ, वहीं लगाई देबे। हाँ। आ जब लगाई देही बुजुर्ग सार, त हम उड़ जाबे, इनका बुजुर्ग आजाद तो हो है जाए। ना उड़ावे के बात करे फलाने। तब के का कहे से? पड़ाका। अच्छा, ये बताओ, तोका हम कुछ कहे गबर है? एहर खड़ा हो पहले, एहर खड़ा हो, सामने बात कर, एहर खड़ा हो। तोका हम कुछ कहे गबर है? कहे गबर सोई गए, का करी? सोई गए? ई लो बंदवा देखत है ने? अरे, हमरे कहती जिन करे बाहर करे रहा। ई डंडवा देखत है ना तई? चला, हटा, का करे के पड़े बताओ? हम भूल गए, सोई गए भाई, आज लोग जगाए ने। जगावे का ससुर, तोहई कुछ कहे रहे हम। कहे कि धान लेहनियाए दिहे, हम आवत ही तब बोझ बनाए। एक काम ससुर हरे, तू सब सुनता ना आए। बुढ़वा सार बहुत खतरनाक भी, तोर बाबू है, दुश्मन है। इस कहत रे बमल या बड़का खटिया नीचे वाला कुड़ाई दे। नहीं तो सही कहा। अच्छा। वहाँ का हमको सिखा रिया है। करते हैं रे। अरे वो मेलवा के बात होत ना। बात बाबू। मेलवा के बात होता है तो कौन चोरी की बात है? अच्छा, मेलवा हम सब जाए तो बताए कि जाई का करे, कैसे करब मेलवा में? अरे यार, तो तुम सब एक गदेला होबे, घरे काम धंधा किहे होबे कि नहीं? नहीं, हम नहीं करी थी। इतना डंडा मारब सरऊ ने, इतना डंडा मारब ने कि मुंह पिछवाड़ हो जाए जौन बाटे है। ना, ना, लग जाए, ठंडी चलत हो। और पैसा दे। पैसा कहाँ से देंगे? जमीन में से खड़ी कि आसमान में से निकाली? तो काम करबे तब तो होए। जमीन में गाड़न का बाबू, तो जमीन में से खोदी। पता नहीं रे, जब वहीं तब चौ, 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 चौ करत रही। जमीन में से खोदी, गाड़े हैं लगत, का जमीन में से खोदी। तहूँ ज्यादा पुटुर पुटुर करत है। उ ना है अगर बाबू, तोका ज्यादा कोई दिक्कत होए तो तई अपन लियाई जे, अपन खर्चा करवाओ, तब हम जानी। 1 रुपया देबे का त इन्हन के? हमार जिन बिगड़ा। हाँ, ते पुचुर पुचुर करे काने में करत है ते। कुछ ना, वो बात कुछ ना, बाबू कहा तो चला गुड़हिया जलेबी खावा जाए, छोला खावा जाए, चाट खावा जाए। उहे जाए से उन बाटे है, कुल जितना मेला में रहे, कुल चाट चाट फेंके रहे दुनिया, उहे चाटे। नाही, छोला के चाटे। उहे सार चरबई करे। बाबू, हमें पैसा जब दे। इहे रहे ना, तो इहे कंडीशन रहे सारे इनके। पैसा दे, पैसा। पैसा तोका मिले, लेकिन अब यस ना देब। तोहन काम धंधा ठीक ठाक से करबे, तई रे, तहूँ ही जौन बा आई है, एकरे साथे तहूँ बिगड़त है। नहीं बाबू, ई सही भी, लड़किया सही भी, एकर पापा मलाई बेचत हनी ने के पैसा दिए रहत ही। हाँ, तो वो कुछ काम करत ही, काम बटावत हाथ जौन बाटे है। तू कौन मलाई बेचत है? ये सारे जौन 10 बीघा हो बने है, केका बरे बने है रे दलिद्दर? ये केका बरे बने है? हमरे नाम कइ ले जाब, हमरे जौन बा कपारे फुआ जौन बा है लच्छा की। हमरे नाम कइ दिले। नाम तो तोहने के तो हइये है। नाम बा? तोहने के तो हइये है ससुर हरा, जब तक जियत है तब तक ससुर हरा करब। नहीं धइ देबे ना सारे, घर कुल जौन लिख देबे दूसरे के। रह जाबे ऊपरे से दलिद्दर सारे। नाम बा, ग्राहक लावा, 1 बीघा हम खसकाऊ। 1 बीघा ससुर मेला देखबा तू? मेला ना देखा, बियाहो ना कर, तुम्हें बियाहो कइ ले। ना ठीक है, तो हम दे देना। लाई ले है, जब अभी बात अभी पूछेगा। चला पहले बमा ले उड़ा दे तब। का खुच खुच करत है फिर? कुछ नहीं बाबू, कहा था बाबू पैसा मांगे कि उठा काग वाली बंदूक लाई फुट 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 करा जाए। जौन बंदूकिया बा ना, एक दिन तोहे गड़िया में डाल दे। गाड़ी, गाड़ी में ना जाए बाबू। जाए ससुर, हम डालब ना, तब तू सही होबे। लगा के मारब खट्टा से ससुर निकरिन जाबे। का कही यार? ऐसन बाप ना देखे अभी तक हम। तई का रे ऐंठत है? ऐसन बाप बहुत बेकार बाप है तू। यही से हम तंग आए हैं इनसे, और का बे? अरे लड़का है, दैत जाथन मेला जवन बा। इनका ससुर कौनो काम कहा, ये कहूँ चौराहा पे घूमही, कहूँ तारा पे जइही, कहूँ वहाँ लड़किया के लगे जइही, कहूँ वहाँ, ऐसे होत है। अरे लड़का हन में घूमत टहरत हन, महतारी बाप जब तक जियत हन तब तक जौन पर ये सोचत है जैसे खेतिया में करत करत हम बुढ़ाई के डढ़िया हमार पक गए, वैसे लड़कियों पक ही जाए। ई ना, ये कहिया हाँ, सुधरी? भाई सही बात बोला है। अरे जब है जब तक करत रहा, जब ना रहबा तब करही लड़किया जौन महतारी बाप बहुत सहारा होत है। ना बियाह करत है, ना शादी करत है, तो खेती में करत रहा, अच्छा। करत रहा, मेला पैसा मांगा ना देही। ई बतावा, इन्हें जब बियाह कई देबे, जब मेहरारू आ जाए, खर्चा ना रहे, आखिर इनके सबे हितै के हम बात करते ही ने। अगर आज मेहनत कजनी का हित के बात करते तू? अरे खर्चा पैसा मांगत है, ओका बिन इतना बताई ना आया कुल। हम कहित खर्चा न रहे, 10 बीघा बा, 1 बीघा बेच दे पुजारी के। इहे तो तू ससुर हरे देखत ही है, इहे देखत है दलिद्दर सारे, मार दे वैसे सारे कान निकल जाए। इहे सारे रे तोहर सबक जौन कमी बाटे है, जौन इतना हम परेशान है, हम जानते हैं सारे, जौनी दिन हमारे वही दिन सारे कलम डोल जाए। जा हुआँ धान पिटा, तू हुआँ जा, हमें द पैसा ना जाने, हम लेनी आए देब, तू जा। देखा है, जेबो में कुल पैसवा भरे हैं। पैसवा लिए रहा थी ना यार, पता नहीं का करी। बुढ़ौती में पता ना का करी। जाए लगने जना लेके जाई। कतो फंसा सा है काठी ने बुढ़ौती में। ल, 10 रुपया बाटे है, यही जेब में डाल ले। सारे जींसो तो इतना टाइट पहन ले ही जौन बाटे है कि ई 10 रुपया में का होए देता है मैं तू? ई का होए में? तब कितना चाहे रे? 5000 रुपया चाहे में। इतना हमरे नाई ना है, जहाँ हो जा ले। चाहे हमारे। तब फिर रहा दे, धान पीट वो बेचब तब हमें मिले। का हम कमात है कि नौकरी करत है ससुर? यही बार हम खेती किसानी नाई करी इनके साथे। हाँ, तो जिन कर। कहूँ दूसरे के यहाँ काम करी तो हमें कुछ पैसा मिल जाए। हाँ, सही हाँ, बात। जे मजदूरी करबे। एहन के बाप सबके 5 साल कहूँ 10-10 हजार रुपया दे तो इतना चला गवा है का? एक भाई करबे जे। ले 100 रुपया बाटे है, टेटे में खोसे है, तो गिर गिर लागत है। चल अच्छा बहिन आवत है, हम तोका 100 रुपया देत है। 100 रुपया ना चाहे ना? कितना चाहे रे? 5000 का दे, ना तो 3000 दे हमें। तो जा अपन मरवावा, जहाँ लेके होई, वहीं मिले, ससुर हरे। भैया सरुआई ना हो जाए, मिला हो, देख, कुछ सामान वामान लेकर। यही बरे ससुर तू पगला नहीं है, दलिद्दर सारे। सरुआई हम भाई जात है, तू अपने बाबू से लेके आ, ऐसा नहीं यार, नहीं देखे हम। ना आवा यार, यार, चलिए, भैया सरुआई ना हो, आवा यार, तू लेके आ भाई, अपन से बाबा में उठा भाई। हाँ, जात है ससुर। संगी साथी बने हैं। दा हमें पैसवा दे के जाना, ठीक ना हो, बता देत हई। दे पैसवा दे। हमरे लगे नहीं ना 5000 की, कहूँ दे। दे 3000, दे 3000। तीनों हजार नहीं ना। तो का 100-150 रुपया ले खुद ले जा अपन मेला चले। 100-150 का होए? अरे का ना होए, 10 रुपया के चाट मिले, छोला मिले, पकौड़ी मिले, जलेबी खा ली है एक पौआ, और का ससुर जौन बाटे एक पल अब हम खा ले जौन भैया सरुआई आइबू। भैया सरुआई आइबू, ओकर बरे जौन हमरे लगे पैसा ना दिया, जहाँ हो जाए अपन ले खिया पिया, छोट अंदर है गाड़ी में डाल दे। दे, अच्छा हुआ दे जौन दिया। हाँ। एटीएम नाहीं है, चल वहीं देता ही बाबू। चल। अब ना दिया तब बताओ हम तुम्हें। हाँ, आ जा, उपाल ली है बुजुर्ग।